हे बड़की जिज्जी, आज का हुए चाही? अरे बा, भतरा काटी, का हुए चाही का? आज गाँव भरे में चलो रंग खूब सबसे खेला जाए। यक्कौ जने छोड़े के नाहीं है केहू कहिया, चाहे बूढ़ हुए, चाहे जवान हुए, चाहे लड़िका हुए, चाहे जे हुए, सबका पकड़ पकड़ घेराए घेराए रंग लगाओ। का कही दैया रे पुतवा, बहिरा हो रे, सुबह ये लगाई गा हमार दीदी, हम खाना बनावत रहन। हम कहे अब धई दिहन खाना, अब हम बनाइब राती में, का कहूँ, अब चली त हम गाँव भरे के रंग लगाइब। अरे बच्चा, खाना वाना आज मिली कि ये रंगा उंगा खेलबू सब? बहुत बढ़िया समय पाओ बुढ़ऊ, बहुत बढ़िया समय पाओ। रंगा पहिले मिली, खाना भले बादी मिले। अरे नाही है बच्चा, रंग वंग ना डारो, पुरनिया मनई है, जड़ाई जाबे। एक बात बताई बुढ़ऊ, जड़ाई जाओ चाहे कोहाई जाओ, लेकिन आज रंगा लगावा जाई। अरे अब जाओ, देवरे ओरन के लगाओ और केहू लगाओ, बूढ़ पुरनिया के लगे काव लगइबू बच्चा? अरे बाबा सुनेउ नाही, फागुन भर बाबा देवर लागे। अरे अब ललका, ई तो कहे वाली बात ही है। कौनो बूढ़ केहू नौजवान का भौजी कह दी तो बवाल हो जाई। कहा भर रखा के देवर लागे। आ जाओ बुढ़ऊ बाबा, तू हमर रोज भौजी कहते हो ना, हम कहिया रिसियाए कोहाई गयन। हम तो कहते सभे गौवा भर भौजी कहो। हाँ ललका, लागत है तू आज भांग वांग पी लिहे का, तबे तू ऐसन बतुआत ही बच्चा। ओ जाओ बुढ़ऊ बाबा, तू जवन मेर बात करत हो भला भलाई का। हम भांग पी के बात करी था, हम तो रोजे ऐसे बात करी था बुढ़ऊ। तू तो ऐसे ही नहीं जानी पावत हो, मने गौवा भरे मनइवे लड़कवे हमसे मजाक ही करत है हरदम। हम रोज भांग पिए रही था। अरे ललका जिज्जी, ये तार चार बरवे तो है कातिल। अच्छा बच्चा, हम चलित है, जल्दी से आओ तुम्हारे से होली होली खेल के। अरे जाए दियो बड़की जिज्जी, रतिया भर खांसत है रामदेव, बताई था कहूँ जड़ाए वड़ाए जो गए तो हम दवाइयो कराओ, पर ये ऐसा ही हमारे एको रुपया किच्ची नहीं है। यह दखिनहा, यह जब तू रौनवा रुआवत हो ना, तो देहिया भर हमार सुगुल जात है, जानियो। अबहीं जोगीड़ा नचावे वाले आए रहे, उन्हें 50 रुपया दियो है, अब कहत ही हमरे एको किच्ची रुपया नहीं है। अरे का करी दीदी, अब वही बीच पटम कहे लागे, "लाओ 100 रुपया दियो, 100 रुपया दियो।" तुम नहीं माने तो 60 रुपया दिया ना दीदी हो। अरे बना रहइ तोहर खरी बखरी, बना रहइ परिवार हो, बना रहउ तू दुइनौ परानी, सोवउ चदरिया तान, जोगी जी सरररा। अरे जीजी, सुखे आवत है, आवा दियो अन्ना, आज तो इनके हम ना तारे ऊपर भरेन रंग पकड़ के तो इनहू का जनी है। हैप्पी होली भौजी लोग, हैप्पी होली। हैप्पी होली भैया, हैप्पी होली। अरे भौजी, हैप्पी नहीं, हैप्पी होली हुअत है। अरे ना सुखे भैया, तोहरे लिए ना तो हैप्पी होली हुअत है। अरे जाओ भौजी, रतिया से हमरे ललमुनिया पकड़े है, बताइत है। और गई रहन डॉक्टर साहब हियाँ, हो सगरा गढ़ कन्हैया डॉक्टर हियाँ, तो हमरे एक ललमुनियवा उतरवाए दीन है और एक ललमुनियवा वही है। आय, सुखे भैया, ई ललमुनिया कवन रोग हुए? अरे भौजी, वह जौन खसिया बोखरवा में पकड़ लिया था ठंडिया में। अरे ये मोरी माई, जाओ सुखे भैया, निमोनिया पकड़े रहा, डबल निमोनिया। हाँ भौजी, वह डबल निमोनिया पकड़े रहा। ना सुखे भैया ना, आज तो ई बहाना नाई चली। अरे दखिनहा भौजी, डॉक्टर साहब मना किहे है पानी के, आज 3 दिन होई के मुँह नाई धोयन। अरे सुखे भैया, तो ई बताओ, वॉशरूम में जात हो तो धोत हो कि नाई धोत हो, वैसे उठ के चला आवत हो? अरे बड़की भौजी, काव काहे तो शर्मवाई देती, भला होए नहीं कहे। सुनो सुखे भैया, कहे मतलब ई है ना कि जहाँ पनिया पड़त तहाँ तो रंगा भराई जाई हमरे सब। अरे भौजी, काव कही तो खोल के बैठ जाई, भर दियो। जब तोहरे सब कही है नियति है, तो भाई जवन मना कहे तवन कह लियो, भौजाई होबे करो। लियो बड़की जीजी, सुखे भैया तो सरेंडर कइ दिहिन। अच्छा हे सुखे भैया, तोरे जोड़ीदार कहाँ है, बड़े जने कहाँ बाटे? अरे भौजी, वो नहीं तो एक ठो साथ रहत है, वह देखा आए रहन कि मिल जाते तो चलित हमरो सब कहूँ जोगीड़ा उगीड़ा देखी आई। आई जाओ भैया, देखा का जाबो, गौवा गौवा तो वैसे ही आवत हो, मत देखे कवन जरूरत है। हे भैया, वो तो घरा खाना बनावत है, का करी? हम चली आए रंग खेले, तो हम केन पूड़ी गुलगुला तोहली तू बनाओ, तब आई था गोझिया बियल बियल भरी था, तब बनी। ठीक है भौजी, चलित है, भैया के लगा चलित है, देखी कुछ बनाए वनाए हुआ तो खाई वाई। अरे भैया, हैप्पी होली। तोहरे सब भैया बाबू लोग घरे बनायो कि नाहीं गोझिया उझिया? अच्छा हाँ, लेकिन तोहरे सब काहे बनावत हो भाई? हमरे से मेहरारू थोड़े पाए हो कि कुल काम हमीं से करवावे। ठीक है भाई, आपन आपन किस्मत भाई। तोहरे सबका हैप्पी होली। और हमें तो भाई बस सब बनावे ना खाए, कैसो बनाए बनाई, तो कुछ फुर्सत मिले तब जाई गाँव में टहरे हम। अरे निरहू भैया, काव काव बनाए भयो? इतने कैसे टहरत है रे? तै बनाए भे का? हाँ, देखो, हमरे कल्हिया बन गए रहा। होली के दिने हमरे बैठ के बनावे के नाई रहत, हमरे होली खेलित है। ठीक भैया, जाते होली खेल, अबे हमहू जब बनावे ना फुर्सत पाइब, तब निकरब ऐसे। अरे हे निरहू भैया, कुछ खवाए पियाए दियो। ठीक है, कैसो बचत बचत हम तोरे हियाँ आयन है। आज तीनों भौजाई लिहा बाल्टी गौवा भरे के रंगत ही, जान्यो। गौवा भरे के रंगत ही, तब तै कैसे बच गए रे? अरे निरहू भैया, का करी, अरे घेरे रहिन तीनों जनी। ठीक है, कौनो विषय हम दुनिया के रोग बताई के तब निकल पान, हलेरिया, मलेरिया, फलेरिया, पेट झरी, कुल बताई ढारेन जितना रोग हुअत है। चल ठीक है, आई गए तै, तै एक काम करना, तै पूड़ी बेल, हम फटाफट छानी। अरे निरहू भैया, काव कही, हफ्ता भर से ज्यादा होई गा हम नहान नाई, पनिया का सही डॉक्टर मना किहे है। तो सर बैठा के तो तोका हम जहर न खियाई और पूड़ी के बतिये छोड़ दे। नहीं कहे, हफ्ता भर के नहाने नहीं, मालिश कहूँ, तब तो कहीं काव करना आता है। तब रहाई दियो निरहू भैया, काव कही, भौजी कहिन जाओ तोहार भैया है खाए आओ, तो हम कहन ठीक बाटे भैया है, तो आपन अब ऐसे देहैं आलू पू चालू पू। ई सारे कौन भाषा हुआ है? आलू पू चालू पू, ई तो पहली बार सुने हम। अरे निरहू भैया, कहे जात रहे ना आपू चापू खवैबो तो मुँहा से निकल गए। तोहरी नाई हमरो जबनिया बहुत फिसला करत है। अच्छा बैठ, अब्बे खियाइत है। भैया बाबू, तोहरे हियाँ ऐसन मंगता सहरे आई जइहैं, तो दुई गोझिया दे दियो, घर से ना भगायो। हे भैया, इनके सबके बात की बुरा ना मान्यो। होली होए चाहे जौन कहें, और तोहरे सबका बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं होली के।